हे बिरिछ देवता, हमें बार बार प्रेम जाल में काहे फंसावा जात है? हम बार बार काहे के धोखा खाए जाई थी? हमरे अब कुछ समझ में नाई आवत है। ई स्त्रियन के कैसा माया जाल है, जौने में हम्मे फंसावा जात है। अतरा दुखी होई गा ही हम। मने एक दिन पूज के साल भर भूंजे हो, केतना पछतावा होत है। एहमा तो हमें कोई संसार में नजर नाई आवत जे सुखी पति होए। अब हम मूड़ पटक के फोड़ डारब यहीं। या तो एक आज हमें कारण बताई देव कि जौने दुआरे से बार बार दुरियावा जात हैं, कुकुरो वह दुआरे जाब बंद कई देत हैं। हम तो भला मर्द ही। अरे, ये बनवारी भैया हैं, ये काहे दुखी हैं? मान ले हम मेहररुआ से दुखी होई के जंगल में आए के रोवत ही कि कोई गांव गिराव के ना दियखै, तो ये काहे मूड़ पटक पटक रोवत हैं? ये तो सुखी हैं, भौजी तो समझदार ही, कहियो कहियो भिड़त ही। हमार तो 24 घंटा में 22 घंटा भिड़िन रहत है। मने हम दुखी ही त यहू दुखी हैं। लाओ कौनो मेरा अपन आंसू पोंछ के जाई देखी इनके का मामिला है। का हो बनवारी भैया, काहे मुड़वा पटके डारत हो पेड़वा पर? फूट फाट जाए तो एक अलगे मुसीबत खड़ी हो जाए। ई पनौती सार कहूँ हमका सुख से रोई नाई देत कि हम रोई लेई। जहाँ देखा वहीं पहुँचा रहत है। चला बात करी थी ऐसे। का हो सुखेलाल, कैस हियाँ आइ गया? घरे से परेशान भएन त जंगल में चली आएन। वह कहावत के निहाद है, घर के मारी बन गएन, बन मा लागी आग। यहूँ सुख से ना रोए पाएन। सोचेन छुप के पेड़ पौधा से आपन दुख बताए दी, तो यहूँ तो पहुँच गया। आवा एहरिया बैठा जाए, तब बात करी, खड़े खड़े थक गए। का मामिला है भैया? हमरे तोहरे जीवन में और कौनो मामिला हो सकत है? एक बात बतावा, बियाहवा के पहिलवा कौनो मामिला रहा हमार तोहार? कौनो नाई रहा। माई दुई रोटी सेक के मोट पातर दियत रही, खाए लेत रहेन, और जवन कमाए धमाए पावत रहेन, पढ़ी लिख पावत रहेन, तवन कई लेत जात रहेन। और जब से बियाह करेन, तब से लागत है कि हम पानीपत के मैदान में खड़ा ही, कौने ओर से वार हो जाए, कुछ कहा ना जा सकत। वैसे तोहार का मामिला है जवन आए के तू बन मा रोवत हो? अरे वह दुख हमहू खाए जात है जवन तुहें खाए जात है। अरे हमार मान ल माई बाबू के मर्जी से बियाहवा भा रहा, जस मोट पातर गंवार पाए कई देहें, ठोंक देहें, तू तो देख ताक के लव मैरिज वाली लाया, तू काहे दुखी है? का बताई भैया, लव मैरिज वालन के और गति है। उनके लव मैरिज तो करइन का ना चाही, मैरिज तो अरेंजो ना करे के चाही। भैया, कुल मिलाए के हम कही थी मैरिज करइन का ना चाही। तुहें का बताई, हम तो कही थी न लव करा, न अरेंज करा, न मैरिज करा, ये तीनों न करा। याद करी थी, मेहरारू हमरे अम्मा हरे रही कि एक बार जो बप्पा जोर से चिल्लाए दें, तो पूरा दिन रोवें, संझा की अम्मा उल्टा माफी मांगे, और हियाँ उल्टा है। का कहत हा भैया? अपने चिल्लाए, अपने लड़े, अपने भगाए, अपने मारपीट करे और संझा की उल्टा हमसे माफी मंगवाए। यही दुख से तो जंगल में आए के रोवत ही। हाँ, ऐसा लागत है संझा की कि ये दूध के धुली यहाँ, ये बिल्कुल कुछ किही ना, झगड़ा हम अकेले खुआदेन, अकेले चिल्लानेन। उल्टा इनके घरे वाले से माफी मांगा। अब तो कौनो उपाय बतौते भैया कि सुखी होइत, हम तो बड़े परेशान ही। एक काम करा सुखे भाई, तू ना लड़िका पैदा कइला, ओहमा बाझी रहे, तोहरे ऊपर कम ध्यान दे। और तू तो लड़िकवा पैदा कइके सुखी ना है भैया, एक बवाल झेलते है, चली और एक च्याम्या झेली। अरे नाय नाय भाई, जब हमार लड़िकवे छोट रहे ना, तो हमसे इतना नाय भिड़त रही। जब लड़िके नाय रहे, तब ज्यादा भिड़त रही। फिर लड़िकवे होइ गए, तो लड़िकवे के मामले में बाझी रहा, तो अब आधे बीमार रहे, आधे रोवत रहे, आधे चिल्लात रहे, कब उनका कपड़ा धोवत, उनके भीड़ी में बाझी रही, तो हम्मे छोड़े रही, बक्से रही। अब लड़िके बड़े होइ गए, कमाए चले गए, अब पढ़ी लिख लें, तो फिर हमार खून पिए लाग। तो कुछ दिन अगर तू सुखी रहा चाहत हा, तो लड़िका पैदा कइ ल्या, और लड़िकन में बाझ जाए, तो तोहरे पीछे कम ध्यान दी। सही कह्यो भाई, अब कौनो मेर चला यहौ कइके देखी। कहो भाई लोग, हम सही बतावत ही कि ना? जब मेहररुए लड़िका भए के बाद अपने लड़िकन में बाझी रहत ही, और कहत हैं लोग कि पति के आधा प्यार बंट जात है जब बेटवा बिटिया होइ जात है। तो अगर सही होए तो कमेंट में बताइए। कुछ दिन सुखी रहे के मेन मंत्र यह है कि आप सब लड़िका पैदा कइले। चला भाई, यह प्रयास करब।